यहाँ का करता है? पानी भरत है। पानी भरत है, एक ठे जाके मतलब यहाँ कहि दिहा, वो कहाँ गा? के? वह पिल्लवा। पिल्लवा हमका ना पता कहाँ गा। तो का करे ओका लाया, देखा था, ओके पता ही ना है ना। अबे कहूँ चला जाए, हेरा जाए, तो का होए? यहीं तो रहा भाई के। नहीं, ओका जा हेरा, पहले ला ओका हियाँ कहि दिया, तो कहूँ जा। हम जात ही, पेट ऐंठत बा हमार। नहीं, ऐंठे के पेट के हम जिम्मेदार ना, पहले ओका हेर के ले आवा। जा, जा, एका छोड़ा, केहू के ले आवे तो ओके जिम्मेदारी आवत है। एक बात बतावा, जा उनका हेर ले आवा हेर के। मूड ना खराब करा हमार, ठीक बा कि नहीं? हमरे मूड है, तोहरे मूड नहीं ना। जा, ले आवा, जब लाए है केहू का तो ओके हेर के ले आवा, तब जा, जा लेटरिन। पता ना सर कहाँ चला गा, मूड खराब करे बा। एहू समय ना बैठा बा। तो नींद के यहाँ देखाते ना, ना कहाँ गया। अभी अगवा देखी तो। का रे? हाँ? तेका कहाँ कहाँ ना हेरेन हम? कहाँ हेरे? तोहर एक दनी घरे बैठत ना चूतर। आय? नाही। तोहर दिमाग खराब है, तोहरे चक्कर में हम चार बात के पाएन घरे। का भा? का भा का? हमरे पेट ऐंठत रहा, हमार डिब्बा सिब्बा सब फेंक दीन। अच्छा। एक दनी अब चला, तुमका सारे लेके खूंटा वहीं बांध दी, समझ में आए तोरे। चल जल्दी। चलो, चलो। चल जल्दी। चल जल्दी, चल घरे चल। छी, छी, शरम आवत है हमरे। काहे रे? चड्ढी ना पहिने बे। के? भैंसिया। आहा, सारे एकदम पगले। उ चड्ढी पहिने? जब अपने सब चड्ढी पहिने तो उ ना पहिने। का सारे कैसे हम समझाई? जैसा बारत बा, वैसे एकर दिमाग ना काम करत बा। चला सारे नीचे घरे, तुम्हें बताई हम। ला इनका पकड़ा। कहाँ पाया भैया? वहीं कोलियो में परे परे जात रहे ये। ई बहुत भागे वाला बा भैया, अब भागी है तब यही भैंसी खूंटा में बांध देब इनका। हाँ, अबकी इनका बांध दिया। हाँ, तो हम बिल्कुल। जाब ना पकड़े बार बार, ठीक बा नहीं? ठीक, ठीक। इनका लाग हम पछतात है। हाँ, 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 अब इनका बांधे रहे तबे ठीक बा। हाँ। आजकल नाची वाची में जाए लायक ना है ना यार, इतनी दिक्कत होत है, मतलब न पैसा मिले न कुछ मिले, नाच वाला मामला बड़ा झंझट होत है। और अब चलते ही यहीं हमरे साढ़ू घर है, एकाध 2 किलोमीटर पड़े। अब चली वहीं उन्हीं के यहाँ कुछ सोताई उताई वहीं रहली, मुलाकात होइ जाए, ढेर दिन होइ गया उनसे मुलाकात ही ना भया है। चलते ही अब साढ़ू के यहाँ अपने। लागत है साढ़ू घर हमरे ही है। पहले छत वत रहा है, बेका तोड़वाए भुइयां चद्दर धराए थी। ओसरवा यही वरिया लाग बा, मोहरवा यही वरिया होई। पकड़े वाले उधर आई यहाँ फिर का? रुका, आशुतोष भैया बुलाई तो। हे, हे। का बा बे? मारा सारा जो है तब उल्ट गया बस। दिमाग ना चाटा, बहरवा एक जने पकड़े वाले आए हैं। के आए बा? पता ना, जोन कटैया काटे वाले हुए हैं। लकड़ी काटे वाले आए हैं? हाँ। चला उनका मार पटरा कह दिया। तू दिन भर ये घोड़ा वाला चनवे चबाबे। का करे यार, खाए पिए अर्थे है, ठीक है? जल्दी चल, जल्दी चल। पागल थोड़ो है। जल्दी चल, जल्दी चल। चले इनको। का भैया? ये नहीं हुए, ये नहीं हुए। का भैया? पिछली बार आ रही, दो लड़के पकड़ के लेके गए। अरे हम पकड़े वाला ना है भैया, पकड़े वाला ना है भाई। No, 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 पकड़े वाला ना है भाई। पकड़े वाला ना है भाई। अरे भाई, हम पकड़े वाला ना है भैया। अरे भाई, अरे हम पकड़े वाला ना है भाई। अरे भाई, अरे भैया, पकड़े वाला ना है भाई। अरे पकड़े वाला ना है यार। हमका का हो गया बाटे? मारा इनके रखिए तू, हाँ? ज्यादा है बौरान। राजू, हमका कम देखा, चश्मा वश्मा ना फोड़ दे दे, हम पकड़े वाला नहीं। बेदारा हो, नहीं पकड़ के लेके जात ही। अरे नहीं भैया, पकड़े वाला नहीं भाई। क्या नसबंदी किया लग जाए तो? अरे यार, नसबंदी वसबंदी ना के भैया, हम पकड़े वाले ना है भाई। जा यार। अरे भैया। इनका दहिया मार तू। अरे भाई। अरे भाई। अरे भाई, नसिया करे कह देता है भाई। सब धरा पहले। अरे यार, टूट गए हमार हड्डी वड्डी सब तोड़ डारता है भैया। इनका ही अरे, हम पकड़े वाला ना है यार। इनका बैठा बाबा को लग लिया तुरंत। अरे भैया, हम पकड़े वाला ना है बाबू। अरे, हम पकड़े वाला ना है भाई। इनका बैठाओ जल्दी, इनका बाबा को। लग गया दादा, बताइए। अरे भाई, पकड़े वाला ना है भाई, पकड़े वाला ना है भैया। चलो, दादा को लग लेके आई। जा, अरे, जा। तू जा, भाग, इनका पकड़े। अरे, ये ना, मोबाइल ले आना। हाँ, चला जल्दी, चला। हथवा गोड़वा तोड़ डारे भाई। का हो दादा? हाँ भैया। हियाँ का करता है तू? अरे भैया, नहीं बगदावत है। आ का हियाँ दूध पियत है, रोत है? अरे भाग जात भैया, हेरे ना मिलत। यही मारा है बजाए के बगदाए। ये दादा, हे। हाँ? बहरवा ना, हाँ। जो लड़की वो पकड़े वाले ना उधरिया नहीं थी। हाँ, हाँ, हाँ। एक जने आ रही नहीं। आ रहे? उनका पकड़ के बहुत मारे है, ये नहीं पूछ लिया। अरे भैया। पूछे है यही से। कई गदहरा पकड़ लेंगे भैया। उनका मारे है बहुत, उनका मोबाइल उबाइल छोड़ ले। चला, चला हम, हाँ? मारे उनके नसिए ब्लॉक होई। बहुत अच्छा किया भैया, काहे तो बहुत गलत काम किए हैं। ए, तू कहूँ भागे नहीं, चुप मार खेल्या। भागे नहीं, कौन चबरा मारे, तो सारे झामर आई। भैया, तू ही बजाया है। ठीक है। घुरुंगना बजाओ इसको। ठीक। चला, जल्दी चला, उठा, उठा, उठा। भैया। दादा नहीं है? अरे भैया। देखी, जियत है कि नहीं? अरे देखा, देखा तो बहुत ज्यादा हालत, बहुत खराब हालत है। कहाँ है, कहाँ है भाई? हाँ? कहाँ है? कहाँ है? हाँ, हाँ। भैया, हाँ। इनका तो हमको चीन्हत है। के आई? अरे भैया, ये तो बड़े जने साढ़ू है। अरे भैया, कहाँ इनका काहे के मार दिया सब जने? तो बहुत गजब करी है। अब हमका का पता? अरे इनका चिन्हबे नहीं किया, हम तो चिन्हत ही। हमरे जिंदगी में कबो आई ना रही है। अरे तो तू सब ना जानते, हम तो जानते ही। ये अब इनका ले चला इलाज कराओ, जैसे मारे यहाँ। पहले पानी पत्ता करबे, पहले इलाजे करबे? पानी वाले ये साढ़ू है, ये साढ़ू है। हाँ भैया। जा यार, तो इनके वेशभूषा कैसे रहता है, लागत कसके यहाँ है? अरे, वो का बताई, मतलब, वैसे पहले ही वैसे तो सब मारे लागे। जैसे जो ना ऑर्केस्ट्रा जोकर लागत है। हाँ, बहुत गलत किया जो इनका मार दिया भैया। ये पकड़े वाले लड़का पकड़े वाला ना हुआ है। अच्छा, चला उठावा। हाँ, उठावा, चला। दादा, इनके जान बा भाई। हाँ भाई, जान बा, लेकिन देहिया तो नहीं दे यहाँ। ठीक, अरे यार। ये ब्लॉको को ये ले चला जल्दी, पहले इनका ग्लूकोज चढ़ा। पहले पानी सानी दे दे इनका, होश आवे इनकी जल्दी। ले चला भैया, इनका पहले इनका ही बैठाओ, पहले आराम करें। पानी वानी पियाओ भैया। अरे, तो गजब बैठो दादा। भैया। रिश्तेदार का मार दिया भैया। बैठ जा। आराम मिला है अब? अरे, तो नसिया फूटिन के हमार। हाँ। लागत है गोड़वा हमार ठिकाई जाए का? नसिया चढ़ी रही हुआ है यार। चढ़ी ना रही, मारत मारत मारे बेदम कइ दे। बेदम कइ दे, हाँ। अरे, पहचानी ना भैया, नाराज ना होया, इतने मारे कौनो तकलीफ ना है ना। अरे, और मार दे होते ठीक रहा, लेकिन के मारे हमार नसिया वसिया सब ब्लॉक होइ गए। हाँ भैया, ठीक, लेकिन हम पहचाने न होई तो जेरा से मार डरते अब। इनका उठा के बैठावा यार। बैठाओ भैया, बैठा, बैठा। झोलवा का ना लेके बैठा, झोलवा धरा इधर ही। का भैया, तू इनका सबका बताए ना पाया, हम रिश्तेदार ही। अरे, हम बतावत बतावत थक गए। तो? आ इनके सबके कुछ समझ में नहीं आए, एकदम हुरा चला गए हमका। बताए भी ना माने। बताए भी ना माने। ये तो हम कहेन, "भैया, हम उसे पकड़े वाला ना है, पकड़े वाला ना है।" हाँ, तब हो रहे लेकिन एकदम मारत मारत नसिया जो ब्लॉक होइ गया हमार, तब गिर परन, काव करी। हाँ। मौसिया, माफ कर दिया, माफ कर दिया, गलती होइ गई हमसे। अरे, माफ करें परे भाई, गेट के दायरा तब हम कौ दिन से अपन हाथ ना साफ कर रहे हैं। हाँ। यही बहाने साफ कर लिया। हाथ साफ कर लिया। इनके हाथ साफ होइ गया, हमार पिठिया गुल गुल होइ गया, गुल गुल होइ गया, हाँ। दादा हो, हाँ। अब बताओ, इतना बड़ा हम होइ गए न, 21, 18, 19, 20 साल के, हाँ। हमरे जिंदगी में कबो आई ना रही है। अरे भैया, तोहे सब ना जानता, लेकिन अब काव कही, बहुत खास रिश्तेदार है, तोहे सब ना जानता। अच्छा, पानी वानी लाग दी? हाँ, पानी वानी कबो आज तक फोटोइयो में ना देखा, इनका चिन्ह ली। हाँ भैया, ये तो ना कबो लइ गया इनके घरे में सबका। सही कहा था भैया। ले, भूल में होई गा भैया। पानी वानी ले आओ। ये बतावत रहे तबो ना माना सब जने। अरे का बताई। चला फिर भूल चूक माफ। हम जाए दादा पानी लावे। हाँ, जा भैया, जा, जा। दादा। हाँ भैया। झोला में कुछ खाए चीज ला देख ली। मारे आन के दहिया तो मौज होइ गए, खाए पिए के इनके लेबा। कुछ लाया हो? ना है कुछ लाया ना भैया। ये यार, ये तो काला जाम रखे है मन। हाँ भैया, अब आवत रहे खुशी से रिश्तेदारी तो सब बिचवे में मारे उनका तोड़ दिया। नहीं देता यार। यार, माफ कर दे यार, गलती माफ कर दे। गलती मान ली, गलती मान ली तो जा, जा। ले जा, काला जाम है, ओमन हर चीज मिठाई उठाई है, केला छीमी सब है, सब ले जाए खा पिए। जे दहरा है, माफ करे। अबे नहीं, सब की ताई ला रहे हैं, लेकिन हमका मार के एकदम हाँ, हाँ, देख। एकदम बेदंग कर दिया। बेदंग कर दिए, हाँ भैया। हाँ। अरे, ये का हो? तो पनिया नहीं अड़ा देता। बड़ा बड़ा गिलास बा, कैसे तबो इतना देर का करते हो तू? पानी लाओ करे, खेले लायक हो। भैया। पनिया लेके आवत रहन। ला, पनिया पिया। ये का बा हो? ई राजभोग है। हाँ, ये तो बिस्कुट है, आकर जानते ही। खाए पनिया पी ले। जानते ना है, हर लगन में राजभोग सही वाला खाए रहा। हाँ, हाँ। एक कलर चेंज करवा देना है हमारा। नहीं, बहुत अच्छा किहा भैया, लेकिन हम भैया शुगर फ्री वाला खाए तो वैसे चीनी के बना होई। हाँ, खा ले फिर बिस्कुट खा ले तो अंदर से यार गुलरी मेवा हुए हाल भी था। हाँ भैया, हम मीठा चीज ना खाए, डॉक्टर हमका बहुत साल पहले बताया। चापा फिर ओका। बिस्कुटवा खा लिए तो ये राजभोगवा रहा देबे। हमको दे दे यार। इनके लहरन ताई ना होत भैया। यार, बहुत छोट गिलास बा भैया ये। अरे का करी, अबहीं ताजा गिलास गढ़ा बा ई। ये सब गिलास में तो हम पिए 50 गिलास पानी। तो बाल्टिया लाके रख दी? बाल्टिया लगबे करा, ये सब कुछ पुच वाला काम हमरे लगे ना रहता है। चला पिया इतना। इतना मारा पीटे है, बहुत भुखाई गया है ये। मौसिया दे दे। अरे, एका राजभोगो चीख ले, थोर गया। ले, ले, ले। अरे यार, खा दे। मौसिया ले ले, इतना दिन के बाद आया। अरे यार, दतवा टूट जाए हमार, इतना सेवा ना करा बा, हड्डिया गुड्डिया एकदम मारे, आप बलटूट कर दे यार। वो हम अब खवावत आ यार, पेटो झरे लागे हमार। पेट ना झरे। जय राम भैया। और बढ़िया है? बढ़िया का है यार? बैठ बा यार, खड़ा खड़ा हुआ जैसे लागता बाढ़त है। अब तक कहाँ रहा? अरे, खेत लगावत रहे। हियाँ राजू मार पीट के नहीं, हमार हथवा गोड़ा पूरा चकबंदी कइ दीन। अरे, तो भाई नहीं रहा, बाहर के पहचानते रहा हुई आपका। नाही, आवे के तो हम आवते रहेन बराबर, तब इनके सब वह पिल्ला रहेन नीन नीन। अच्छा। तब वह आवत रहेन। तो के की बताइस? अरे, हम भैया पूछत पूछत आन घरो दुआरो भुलाए करे। नहीं, पर्चे के बताइस इनका सबका? अरे, इनके सबका क्यों ना बताई दे, सब हमका देखेन कहीं नहीं तो पकड़े वाले, लड़का पकड़े वाले हैं। अच्छा साढ़ू भैया। हाँ, बोलो। अब हमका चले जा। लेकिन फिर आया ना दोबारा। चले जा, अब जिंदगी में तोहरे दुआरे ना आओ। गलती होइ गई, लड़का हुआ। एकरे मारा ना। हाँ। कि जौने जौन पोजीशन होइ गई बा हमार, हाँ। ये हमार कबो आवे के मन ना है भैया। अरे, वो तो पता ही ना है ना। नहीं, कबो भैया हमका आवे के ना है ना। अरे, ए भैया। भूल होइ गए। वही झोलवा में आधा किलो जलेबी धरे रहन, देखा ठीक ठाक बची बा, वहू पूछ कांच है। अरे यार, जलेबियो मारा एकदम पूरा के नसबंदी कर दिया जलेबियो। बहिगे का? अरे, एकदम फूट फाट के बहिरे बात यह है। मौसी, अच्छा चल रही, आया जरूर अब। एका ले जा तो सब खा लिया। नहीं। हाँ। ले जाओ का अपने मालकिन खवाए दिया सीढ़वा। अरे यार, ज्यादा सीढ़ा उनका नुकसान करत है भाई। मौसिया? हमका चले जा भैया। दोबारा आया अब। अब ना आओ भाई। हाँ? अब ना आओ। हाँ। हाँ, एक बिस्कुट उस्कुट जो ना है, भैया धइ लिया, हमका चले जा। चले जा। जाते ना यार, आओ चाहिए ना यार, तोरे साथ बात बहुत हो गई। ए, दे दे, एका चुप मार के। एका चुप मार के दे दे, बता। एका दिया वाला। एका दे दे, बस मूड ना हमार खराब कर। का भैया? दे दे हमार बस एका। अरे, ई बतावा तो दो जने आपस में झगड़ा करता, केहू रिश्तेदार आए, जो दई गवा, तो तू दोनों जने मर जाबे ही में। दादा, ई राजभोग आ, राजभोग। हाँ, राजभोग है, लेकिन अशांति से खाई जा। यही तो बराती मार हो जात है। काहे झगड़ा करता है? का करे ले लीजिए? अरे, दोनों जने ले लिया एक एक ही। नाही, एका दोनों हम इन खाब, इनका देब ना हम। हम देब ना। देखा था इनका? ये जबरदस्ती है। हाँ, एक से एक, एक से ले ला भैया। दादा, हम इनका देब ना, बता देते। नहीं भैया, यस करा। हाँ। अरे कि अब लग तो देश है परदेश में रहा, तो उत्तर प्रदेश में तो दो जने ये करता। का करते? झगड़ा करता है। अरे कि अगर एक चाय काहे झगड़ा करता है भाई? हम देब ना, बस ताज इनका। उत्तर प्रदेश में तो ही दो जने, हाँ, हाँ, हमें दिखाता है भैया। अरे, ओके हम सर्टिफिकेट पाए ही। अरे, अब एक एक से ले लिया, ये जा। दादा, देख ना मन कहाँ गया। अरे ना, एक एक से ले लिया, दोनों जने को मार। अगली बार देख ना, तो बताओ। अब जान लाइन के अपना मारे छोड़ा ना, बता देते हैं, हमारे राजभोग छोड़ भाग आए। अरे भैया, वो छोड़ भाग आए। एक चीज हमें बहुत तकलीफ बा कि जितना रिश्तेदारी यहाँ सब तोड़ दिया दोनों जने। एक जने और है, नहु के मार पीट के तोड़ दिया। अरे चाहे जाए, उछिन होई, हमसे मतलब, हमका सिर्फ राजभोग से मतलब बा। रिश्तेदारी से कोनो मतलब कोनो ना। आज जान लगता है कत्ल होई जाए, खून की धारा बही जाए, बता देते। ले भैया। हम जात ही अब्बा देखोगे पीट के लाई थी आज। जा।